केउ बाटा हो भइया, बाबू हरे? ए भइया, ए बाबू, आपका ध्यान किधर है? मधुशाला इधर है। आवा, आवा भइया। हैं? ए, छलका जिन हो, छलका जिन। ए, का छलकू भइया? हाँ, आराम से। बाटा हो केउ? मधुआला आएब का? ओ हो हो, देसी मधुआला आएब, कहाँ मिले ई ओरिजिनल मधु? बाजार के मध तो एकदम खराब ही बे भइया। ए मधुआले, ए, सुना यार, यहाँ आओ। ओ भाई, आवा। अरे, अरे माई रे। का हो, कैसे दुइ डिब्बा में का का लेहे है राजू? ए भइया, ये देसी है, हाउ देसावा रहा है। हाँ। हाँ, कौन वाला देई? कैसे किलो बा? भइया, ई देसी जौन बा है, ई 70 रुपये लीटर आप पड़ जाए। हाँ, हाँ। और हाउ जौन देसावर वाला बा, उ 100 रुपये लीटर पड़े। जाना? अच्छा। तो कौन देई? ये दे दे। यही वाला? हाँ, हाँ। ये बा ठीक ना? हाँ, ठीक तो बटबई की है राजू, तोहे ना विश्वास बा? नाही, जैसे बेचे आवत है, कभो कहूँ गड़बड़ा जात बा। ई बात बा, तो हम चिखाई देत है, ओमा का होला भइया, तू चिखबा? नाही, चिखा लड़के पे मुँह ना धोए। आओ भइया, आ खेला। बहुत मस्त स्वादवा बा। अरे भइया, ए भइया, का रे भइया? अरे, का खिया लड़कियों घूम रहे रे? अरे भइया, मध तो है। अरे ससुर, मधु है, चाटे होते तो मलाई के का के बेहोश हो जाए, मध चाटे। अरे भइया, मधुशाला वाली मधु रही है। मधुशाला वाली मध? हाँ। अरे दुआरे दुआरे ते शराब, शराब और ससुर बेचत है सारे नी। आवा सारे।